हम सब आज अपने यूट्यूब चैनल फिर से लाइव आए, यही काका हमरे बाटेन। भैया राधे राधे। अब वीडियो बहुत बढ़िया है बने, यहाँ गई भैया, एक खबहें दोपहरे 12 बजे जाए और एक साँझ की जाए 6 बजे। देखत जाए भैया जरूर। जय जय श्री राम। भैया हमके जल्दी जल्दी जुड़ गया जाए। चिंटू कहाँ गया राजू? चिंटू देखा जा बैठा बाटेन। का हुआ नेपांग? बड़ी खुशी की बात ही है। श्री राम भैया, राधे राधे। कैसे हैं आप सब? देखा, शूटिंग की तैयारी होत बा, हम भाई वीडियो बनवत है, वीडियो बन चुका बा, शाम का अपलोड होए, आप लोग जरूर देखिए। जय श्री राम भैया। भैया, ठंडा ठंडा हवा चलता है, कैसे कैसे वीडियो बनी बाटे। बड़ी खुशी की बात ही भैया, भगवान ताकत हैं, कुछ घाम लागत बा पांडे जी। काका, हमरे 2025 बहुत प्रेम बा, यही पे एक वीडियो बने है भाई, हो सकत 12 बजे अपलोड कर दी, ना होए तो कल होए भैया, अगर ना समय मिले एडिट करे तो कल होए, देखत जरूर जाग जाए। जय श्री राम। और भैया के जुड़े है, हमसे जल्दी जल्दी जुड़ जड़ात हैं, चलें टापटा टापें, तब तो बारे है। घरा बारे ही, थोरे बारे ही तब तो भैया। ऐ थैलिए में लेहे। ये लेके टारब भैया। हाँ। कोहरो पारे तो तेज और तब। थोर के का कंडा आग धरे रहा करे झिल्ली में काई के। नाहीं तो कंडी मुड़ो धइ ले। और लेके चलत रहा, बैठी वीडियो बनाई दिया जाए फिर। हाँ, हाँ। इतनी ठंडी वाला बन जाए, हाँ? जय हनुमान भैया, जुड़त जा। जय जय श्री राधे। हम सब आज जवइये है कुटुहन भैया, कुटुहन तैयारी करते है जाए के। एक नाते ज्यादा देर ना लगाइब, काहे से कि भाई चल के वहीं से लौटहू के बा, कुटुहन चलते है केहू से मिले के बा। कई मिनट बा? हो दे भाई। ठंडी ठंडी हवा बहत भैया। ये समय भैया सरसई फूल बहुत बढ़िया लागत है। भगवान ताकत है, देखा। हाँ। धीरे धीरे। ये समय भैया सरसई फूल बहुत बढ़िया लागत है। हम तो जब जाए सरसई खेते के लगे 10-5 मिनट जरूर बैठी थे। इतनी अच्छी खुशबू, इतना प्राकृतिक खुशबू एकर होख है कि का तो बताई भैया। तो पांडे जी, अब बहुत फायदेमंद है काका एकरे लगे बैठे है। जब तक सरसई फूल रहा ने, यह 10-5 मिनट जरूर बैठे काका। तो पांडे जी, हाथ सरसों। ये सरसों है। सरसों का तेल। हाँ। ओ माय गॉड। इससे तेल निकलता है काका ये। Good, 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 good. हाँ। अब हमारे समझ में आया। एहमे ना अंग्रेज बना है, जब अंग्रेज बना रहा तब बना रहा राजू। मतलब बतावत ही कि सरसों का तेल। हाँ, अब प्राकृतिक खुशबू एकर रहा तो बहुत फायदेमंद सेहत बदे। तो भैया राधे राधे, जुड़त जा भैया, हाथ जोड़ के प्रार्थना बा हमारी ओर से। ई जानता इन्हें सरसई के फूल रहे, अगर एमे बैठ के एकर खुशबू ले लेबा, तो ढेर बीमारी खत्म हो जाए काका। भाई, सरसों तो जाना माना चीज है। खुशबू बुआ काका, कौनो फूल पाए एकर? सही कहता है। अगर एकरे लगे साइकिल से जात रहा, कितना बढ़िया खुशबू लागत है। दिल प्रसन्न हो गया काका। लेकिन लागत बरमुआ सरसों, कौन सरसों भाई? बरनुआ ही है काका। हाँ, हाँ। बरनुआ है ना? हाँ, पियरकी नहीं हो। मोट मोट पेड़ बाटे, या देखा। हाँ, अरे सेवा के हैं जेकर है। सरसइयो मोटे मोट पड़े। है और का काका, बड़ा बड़ा दाना हुए, तेल चुए। भाई वाह, वाह। भगवान ताक देहे हैं। जय हो सूर्य नारायण प्रभु की। सूर्य नारायण भगवान के। हाँ भाई, भाई ये कुछ लिखे, जय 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 श्री राम। लेकिन सरसइया में जौन एठी होत है हलंगवा, हाँ। जौन झर जात है, हाँ। उ कब होत है? इही में का जामत काका। अच्छा, इही में होइ जात है। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। अरे राजू, तू पुरान मनई है, तो ओका न पता होए, तो हमें पता होए, अरे पंडित जी, आप गुरु हा, जितना आप ज्ञान बा, उतना हमरे ज्ञान नाहीं ने। अरे नाही काका। 11 जने हो गए। अच्छा। धन्यवाद भैया, राधे राधे। और भाई, ये का हाल चाल बा आप सबके? आप सब किहे मौसम कैसन बा भाई? ये आप सब किहे मौसम कैसे बा बताया, केहू कुछ लिखे हैं। जय जय श्री राम भैया, जय श्री राम। भैया, जय श्री राम। भैया वीडियो यहीं बनाई लेहे आत गई, साँझ जरूर देखा भैया, काका शराबी के रोल में रहिहैं, और हम सब मान ला राही रहब, देखा जरूर जाए भैया शाम के 6 बजे। काका पी के उल्टा रही, इहे सीन रहे। क्या लिखे हैं? सब ठीक है? सब भैया ठीक बाटे भैया। ऋषिकेश उपाध्याय। ठीक भैया, अबहीं भगवान निकरा हैं, घाम भब। और यही सरसई खेते के लगे वीडियो बनब भैया, साँझ जरूर देखत जाया। काका हमरे बहुत निक रोल के हैं ओमे। हम सब तो मान लो ऐसे काका के आगे हमार सबके रोल कुछ नाहीं रहत, हम सब एक ही राही रही थे। भैया राधे राधे। और भैया ऋषिकेश, का हाल चाल बा आपके? काल आपके लगे फोन लगाए, आप उठवाए नाहीं रहा। जय श्री राम भैया। जरूर। अच्छा भैया, अरे आप तो हमार कुल वीडियो देखा था, देखा भैया। बिल्कुल भाई। हाँ, ठीक है। ऋषिकेश उपाध्याय। आप अरे लगे पंडित कल जी प्रणाम। फोन के रहे, बतलाए लिए कुछ, समझे के रहा आपसे, एक नाते फोन के रहे। लेकिन भैया सरसई खुशबू काका बड़ी बढ़िया लागत है। जान पर तुम की लगातार ऐसे बैठा रहा। काका के गाना सुनवाई दे। नाही, गाना वाना ना सुनाई, एक कुछ सुनवाई नाही, काका। नाही। अबे कुछ ना, अरे, अबे डिस्टर्ब है, मोर अबे भैया। डिस्टर्ब है? हाँ, बहुत डिस्टर्ब है। एक आका ही ले आए। नाही, अबे एको लाइन नाही। सरसई को पूरा गाय दे। नाही, अबे कुछ नाही भैया, बस मिल ले हन, बस इतने बहुत बा। हाँ। अब ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा। अरे, नहीं। यही गाय दे राजू, जौन 26 जनवरी या वही वाले वही गाय दे। अरे, बन जाए भैया, तब तक सबसे मिले, हाथ जोड़ प्रार्थना करा भाई, डिस्टर्ब बाटी भैया। हाँ। के जने मिले न, एक, दो, तीन, चार। बाद में दे। अच्छा भाई, ये सोवत रहा का आप? चला ठीक भाई, ये ठीक भैया, बाहें बात करते ही आपसे, लाइव ये समाप्त हो जाए। आज तो भगवान ताके हैं। हाँ भैया, घाम भगो। चला तैयार हो, कुटुहन चल जाए। अब साल ओल कुल धई देई। हाँ। कै मिनट? भाई, ये फोनवा बिट्टी के लगा रहा। अच्छा भाई, ये फोनवा बिट्टी के लगा रहा। अच्छा भैया। हाँ, सोवा रहने। चला ठीक भाई, ये काका राजू कुछ काऊ गाई है, हरियाली दिखावा यार, यार बरम बाबा के मंदिर दिखाई दे, देखा कितना टॉप बा। हमारे भैया बहुत ई भैया हमरे असलदीपुर के बरम बाबा हैं। जौन भी मानता करबो पूरा करत हैं। हाँ, हर मनोकामना यह पूरी होत है। यही बरम बाबा के लगे आज हम सब शूटिंग के ही यही। जय हो बरम बाबा महाराज की। ये हमरे गांव से किलोमीटर दो, हमरे गांव सटा गांव असलदीपुर है, प्राणनाथपुर कायस्थ। आज ही वीडियो बनब। जय हो बरम बाबा की। और सरसों भैये देखा जे दूर हो या भैये सरसों देख ले, सरसों की खेती बहुत बढ़िया बेहर, जे दिल्ली बम्बई हो या। कितनी मस्त हरियाली बा भैया, देखा। हाँ, अरे कितना मनभावन फूल बा काका। कान्हा कुजू आवत बाटेन। ई का हो भैये? बहुत सुंदर लागत। हाँ भैये, सुंदर रहबे। काका क्या कर रहे हैं? अब्दुल जब्बार। काका इहे बाटेन हमरे सथुआ भैये, सरसई के महक लेत हन। काका तोहार हाल चाल पूछत हन हो। भैया, बाटी सथोई पांडे जी के, ठीक ठाक है एकदम। सब आप सब कृपा बनी रहे। बचा रहा। ठंडी से आप सब बचा रहा भैया। हाँ। देखा भाई, ये हर भेड़ जात हन, इहे देख लिए जा। जानवर हैं भैया सब। हमरे पाल जी देखा ले आवत हन, बहुत दिन से चरावत हन। भेड़ चरावत चरावत इनकर बुढ़वाई आइ गई। बचपन से इनका देखत है कि चरावत है ना, ये लाती बाटी आवत है। पाल भाई ये। आवत है। आवत है। बिल्कुल भैया, आवा काका से बिल्कुल मिलिया। ऋषिकेश भैया, देखा, ई कुल गाँव के सीन आपका हम देखाइ देत है, एका देखे ढेर दिन होइ गए होए तो हैं। दूधनाथ पाल भैया मूसेपुर कहन, देखा, ये भेड़ चरावत हन। चलत हम बचपन से देखत है, ये बेचारू चरावत रहत हैं। ई भैया, 26 जने जुड़े हैं काका। ई भैया पहले हमरे गाँव के महुअरिया बोल जात रहा। हाँ, ये हाँ। सिर्फ महुआ ही देखा बा भैया। महुआ के पेड़ है। हाँ, बिल्कुल। बहुत बड़ी बाग रही महुअरिया प्राणनाथपुर में। अउर ई बरम बाबा के प्रसिद्ध स्थान। जय हो बरम बाबा। कुछ बरम बाबा के बारे में बोल दे, जौन कुछ मान्यता रहत पूरी बरम बाबा हमरे भैया जौन माने रही पूरा करत हैं, इनका खराऊ लड्डू चाही बस। अच्छा। सिर्फ खराऊ लड्डू। हाँ, हाँ। हाँ, पूजनीय हैं भैया ये। अरे और का। बाबा के शक्ति भी है। अगर दिल से मान लेबा त पूरा कइ देत हैं भैया। हाँ। तो काका चल जाए घरे तब? हाँ, हाँ, बंद करा, चल अब जाए। भाई ये हम लाइव समाप्त करे जात है। सबके जय जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव, वंदे मातरम। जय हनुमान। जय जय श्री राम, जय हनुमान। चलो, चला।